वही तो नाहीं पसंद करी थे अम्मा। दहिजरी पूत नहीं के नाहीं पसंद ही, पतुआ हमार यही बनी। का भय? अब का हमें पसंद नाहीं ही? बोल, पसंद ही? अम्मा, तू ललचही। आय, ई रसरी और खटिया छुच्छा है, खदेरुआ कहाँ भाग गवा? ई जरूर वही के हाथ है, जौन ओकरे पीछे परी रही। मिल जाए कहूँ तब बताई न है। का करी? जाओ, जाओ, फिर ना मिलबो तू हम्मे, मिलबो। तू चाहे जितना किनराई लियो बच्चा, तुहका एक दिन ना एक दिन तो पटाए के रहब, चाहे जौन होई जाए। आओ, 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 तू ओकरे पीछे परी ही, आओ यार, हम दरवाजा खोले बैठा हन दिल के, आओ, आओ, आओ। आय हाय, आय हाय, हम कही थे भाई कि ना परो कोई दूसरे के पीछे, हमरे पीछे परो, दरवाजा हमेशा दिल के खुला है। लाओ। यह चप्पलवा निकाल, अब चार चप्पल लगाए, दिमाग खराब करबो ज्यादा, ठीक है? वैसा हमारा दिमाग खराब है, तू और करे रहा था। अब तू ओकर गुस्सा हमरे ऊपर उतारत हो, उ तुहका अब तमाचा ताने रहा, अब तू ओकर गुस्सा हमरे ऊपर उतारत हो, चप्पल तानत हो। हमारा आदमी हुए, चाहे मैं मारे, चाहे गरियाओ, चाहे जौन करे, तोसे कोनो मतलब नहीं है। आदमी हुआ? हाँ, तब का? अरे हम वो नहीं मानत है ना, लेकिन हम मानित है। तोरे माने पर होइगा आदमी? तब? अरे का? आज नहीं तो कल तो पटबे करी हैं। ठीक है, तो तू उन्हें कहो आज चाहे काल पटिहैं, हम तुहका कही आज चाहे काल पटबो भाई। हम ना पटब, हम ना पटब। तू एक मारो, चाहे 10 मारो, चाहे 20 मारो, ऐसे नट्टिए चढ़ लियो हमरे। दबाई देब गटइया, मरी जाबो, ठीक है भाई, हम जानो ना हो। हाँ, तो भुताए जा, तब्बो हम प्यार करब, बंद ना करब भाई। ये, बधाई दे, बधाई दे, फूंचा में फूंचा, हाँ। दे, नंबरवा दे दे। इतना मारी थे, लेकिन तो शर्म नहीं लागत है। बड़ी याद आवत है रतिया में यहाँ, गाँव में यहाँ बहुत जनी। हम सिर्फ खदियारू से प्यार करी था, वो नहीं करब, बस। तो तू उनसे प्यार करो ना, हमसे बतवाओ। इनसे बतवाई, इनसे बतवाई, अरे भुच्च से। दे दे नंबर, दे दे, दे दे। नहीं मनबे ते? भाई, हम प्यार कर, तू अब हम अपन खदियारू के अपने बताई दिया। का बताई देबो? कि तू हमरे पीछे परा हो। तो खदियारू तो जुड़ते लड्डू बांटते हैं भाई। लड्डू काहे बांट दिए हैं? उनके पीछा छूट जाई। पीछा ना छूटी, देखे वो एक दिन ऐसन हमें मोहाई है ना कि हमरे बिना रह ना पाई है। अरे, ठीक है, ऐसे सब है, पहले भाव मारत सुनो हमार बात, जैसे तुहका हम प्यार करे से ना रोकी, तू उनसे प्यार करो, हमसे बतवाओ। अगर भाई नहीं, ना हो पाए, हमरे दिल में दुइ लोग का जगह ना है। तो जगह बनावे कहाँ कही थे भाई, दिल मा ना बनाओ, मोबाइलिया में जगह बनाए लियो ना। ये शर्म नाहीं लागत है करे। ये तो भाई हर बात पे यहाँ हथवे उठावत। ठीक है, तू उनके पीछे परो, हम नहाए धोए के चश्मा लगा के तोहरे पीछे पर। कब तक नहात है मैं भाई, कहियो ना कहियो तो अइबे करबो। आपन बगिया रखाई था, हमरे बगिया में दे तो आवत जात ही, कहियो ना कहियो तो जुगाड़ लागिन जाई। हे, इधर आओ तो। का अम्मा? ई नहाए धोए बड़ा फिट फाट देखात हौ, कहाँ रहे हो? कहाँ रहे तू नाई जानत ही, बांधे रही हो, और कहाँ रहे? बांधे रहे, इतना जबरदस्त बांधे रहे, के खोला तुहे? अपने खोल लेने कौनो मेर अम्मा, बहुत तेज टट्टी लाग रहा था। ऐसा तो होइ नहीं सकत है कि तू अपने खोल लिहे होबा। अपने खोलेन है और नहाए धो के बात करत हो। तो कपड़वा तोहरे डर के मारा उठाए के लेके चला गए ना, चिरकोली के नला पहिया नहाए न है। हाँ। ये हमें तो वही करामात लागत है, ओकर खुशबुआ के वही खोलिस होई। नाही, उ का करे, अइबे ना किसी घरा। नहीं आइसी? हाँ। हम जानू ना पाई कि ओसे बतुआत हम। राम राम, हम्मे कवन जरूरी है ओसे बतुआए के? यहाँ दादा, वो खुदे हमरे पीछे परी ही। पीछे परी, ओसे मतलब ना है, तू खाली बात ना करो ओसे बस। तो हम ना बात करी थे। और आजू बाजू देखबो ना करी। घर छोड़ के कहूँ हम जाबे ना करब बस। हाँ, घर ही रहो। हाँ, ठीक है। अब कहाँ चल दिहो, बैठो। जाई जौन पिछवा परा है गुदरिया, ओका तूर ली, संजग बनावे के नाई है। हाँ, तो घर से बहरे ना निकरो, जाओ तूरो। का के? का हो दुलहिन? का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है, देखात नाहीं है आजकल। देखाए कहाँ से नहीं? दुलहिन, आज हमरा घरा तक कैसे चली आए? कोनो काम रहा का? हाँ, काम रहा। कवन काम रहा? अपने बहिनिया के रिश्ता लायन है। हाँ। कैसे? तहार लड़कवा है हमें पसंद। हाँ। ठीक है, वो लड़कवा तहार बढ़िया है, और कई दियो सदिया। अब का कही दुलहिन, जुग जमाना बदल गा है। और आजकल के लड़के जनते हो अपने पसंद के करत हैं शादी। तो हमार बहिनिया कोनो बेकार ना ही, हमहू से नीक है। ठीक है? तो बिटिवा कहाँ दिखाई दे फोटोइया हुआ। हाँ, तो फोटोइया है, या देखो। ये देखो। हाँ, बिटिवा तो सुंदर ही, लेकिन लड़कवा कहाँ बलाई दी, वहाँ देख लिए। ठीक है, और का? हे भैया, यहाँ आओ तो। का हुआ अम्मा? शादी खातिर रिश्ता लेके आई रहा तो बिटिया के फोटोइया देखो, पसंद है तुम्हें? अब हम का देखी तो अरे एक बाजी देख लियो भैया, ये लड़किया हुआ है, ठीक है? ठीक तो ही। नहीं, बाद में कहि देबो, हमें नाहीं देखाइन, अपने मन का कइ दिन रिश्ता तय तमाम। तो अबहीं से तू हमार शादी कइ देबो अम्मा? तब जवान होइ गयो, तब का करबो, जिंदगी भर बैठा रहबो ऐसे, शादी ब्याह ना करी? जौन समझ में आवे तौन करो। काहे भैया, बहनिया हमार नहीं पसंद ही तुम्हें? अरे पसंद ही, लेकिन अब काहे, मतलब अम्मा कहिया जौन समझ में आवे तौन करे, अब का बताई? अम्मा कहिया पसंद ही, ठीक है? लड़को शर्मात है हमार, बताई दी। अब फोटकिया में तो नीक है दुलहिन, लेकिन कबो सामने सामना दिखाई दो, तब आगे बात बढ़ावा जाए। अरे ठीक है अम्मा, कौन बात है, सामने के सामना देख लियो। हाँ ठीक है, तब कहिया दिखाइबो? अब जइहा कहो। काल दिखाओ। ठीक है, और का, तब जाए था ना? हाँ जाओ, हम बाहर टहले। ठीक। हे, फिर तू पीछे पड़ गई हो? दे दो नंबरवा ना। ना दिमाग खराब करो यार, तो ठीक है खुशबू, तू का कितना बार हम समझाई कि हमरे पीछे ना पड़ो। तो तू ना समझाओ, हमें दे दो नंबरवा बस। देखो एक बात बताई दी, हम बहुत शरीफ आदमी हैं। बात ना बताओ। हम बहुत शरीफ आदमी हैं, हमसे ना भिड़ो भाई। तू आपन काम करो, हम आपन काम करी। तो तुमका कौन दिक्कत है? काहे हम तुमसे नीक ना ही का? हम तुमका कहेन कि तू हमसे बेकार हो या नीक हो? तब दियो नंबर, अब नहीं जाने। देखो, ऐसा है कि हमार शादी तय हुई जात है। शादी? और तू हमरे पीछे ना पड़ो, तू आपन रास्ता देख लियो भाई। कहाँ शादी तय हुए जात है बड़ा हो? अरे शादी वादी करबो तो तुमका हम बाल दिया, वो जैसे करबो उन्हों बाल दिया। ये कौनो जबरदस्ती है यार कि तू हमें बाल देबो? भाई, हमें तू काहे बाल देबो? नहीं तो केहू से शादी नहीं करे क है, सिर्फ शादी करे क है तो हमसे करे क है। कौनो जबरदस्ती है? हाँ, जबरदस्ती है। जब सही से कही था तब नाई सुनत हो तो जबरदस्ती है। शादी ब्याह के चक्कर में ना पड़े हो का, समझ लियो। ये बताओ, रिश्ता के लेके आवा रहा? हम ना बताई। बताई दियो। तू पिछले जन्म में डाकू वाकू होत रही हो का? डाकू वाकू नहीं, पिछले जन्म से ही हमार तोहार रिश्ता है, तब्बे यह जन्म में आए हैं। पिछले जन्म से अगर रिश्ता होत ना, तो पिपीरी की दुलहिन हमार रिश्ता ना लेके होती। वो लेके आई है? उनके तो हम भद्दरा उतार दियब, ठीक है? और दिमाग हमार खराब करिए तो हम चाहे जे हुए हम समझम ना, एका समझ लिहो। अरे दादा, तू एकदम डॉन बने हो, जैसे बंदूक रखे हो, दाग देबो नटई पे यहाँ तुरंत है। हम दाग देब चाहे जौन करब, लेकिन नंबरवा दे दो तू बस। दिमाग तो नंबर ना दे पाई। दे दो, नहीं तो हम तुको जियवे नहीं देब। हाँ, दिमाग ना खराब करो। हम ना दे पाई नंबर सब, ठीक है, हमार शादी तय हो जाता तो हमरे दे दो नंबरवा, कितना दिन से मांगी था, नहीं दिया था। हमरे जिंदगी में यहाँ हस्तक्षेप ना करो भाई, हम आपन जिंदगी जिए दियो। नहीं तो तू जियो आपन जिंदगी ना, हम तोरे जिंदगी से का करब? छोड़ो। तो फिर भाग गए आज। हे भैया। का अम्मा? जब बार बार सेट करायो, दाढ़ी वाढ़ी बनवाया है। ये का करे? कल लड़की देखे जाए के है। लड़की देखे? का वक्तान ही सम्मर, हाय दे भाई, ना कर शादी ब्याह। लड़किया सुंदर ही, बार बार ऐसा रिश्ता ना मिलत है। अब जस तहार मर्जी आओ। हाँ, पतोहिया आए ना रिश्तवा लइके, तो अपने अम्मा से बतवानी ही कि उनके नैहरे के तरफ समय माता के थान है, तो वहीं कहती बलवाई देब। तो किसे जाबो अम्मा? वो बोलेरो वोलेरो बनाई लियो। गाड़ी घोड़ा अभिन का करे, बुक करा के अभिन देखे जाए के खाली। हाँ। तो बाबूलाल के मोटरसाइकिल है, वैसे चला जावा जाए, कह दिया। वो हरामी हमरे कहे सुनबे ना करी, जाओ तुही कहा ओसे। अच्छा, हम कह देब, जाओ बार बार सेट कराई ली हो। हाँ, ठीक है, पैसा ले ली। ले लो, जाओ। हो लागे मेकअप पे धुआं मड़िया हो। बाबूलाल भैया। हम गोर बानी। काकी का? तोहरे लगा है ना भैया। बताओ। का हमरे लड़का के रिश्ता मतलब तय होइगा है। खदेरुआ के? हाँ। अरे हाँ काकी, तब? तब लड़किया देखे जाए के रहा। तब का करा जाए? तो मोटरसाइकिल आपन लेहे चलते हो। तो कौनो दिक्कत ना है काकी। चलो चलबो। एक मिनट सोच ली। हाँ। लिहा जाई मोटरसाइकिल। अगर खदेरुआ सारे के बियाह होइ गवा तो खुशबुआ खाली होइ जाई, हमार जुगाड़ लागे के पूरा चांस है। कौन दिक्कत है हमें? तो काकी तेल वेल डलैबो? तेल वेल डलाए तो बड़ा टाइम लगाए दियो सोचे का। अरे ना, सोचे के परत है कि कहूँ जाए वाए तो ना है हमें। ठीक है, तेलवा डलाइ दे भैया, चला चले। तो हम तैयार हैं, कौनो एक दिन का काम है। अरे, एक दिन लागी चाहे 2 दिन लागी, बियाह कराए के रहब काकी। तब सवेरे सवेरे काल तैयार होइ जाए। ठीक है, कौनो दिक्कत ना। ठीक है, तब जाइत है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। कटइ ना चाही। अरे ना कटी, हम यह दिन का इंतजार कर रहे हैं भाई कि कब ओके बियाह तय हुआ। तब भैया होइ जाए, दो रोटी सहारा होइ जाए। हाँ, अरे ओके बियाह अगर होइ गए काकी ना, तो बताइत है हमें इतना खुशी हुई, इतना खुशी हुई कि अब का बताई। कि नाचे लगबू? नाचब भाई, बरात अगर कह देबो तब्बो नाचब, और कहूँ ना लइ गई बराती ना, तब्बो बरतिया नाचब। चले के भैया, चलो बरतिया, कहे के ना पड़े दोबारा। ओकरे शादी से हमें बहुत खुशी है भाई। ठीक है तब। तो बिंदास रहो काकी, सुबेरन चलो दुल्हन देखा। ठीक है भैया। हाँ, हमरो दाँव लौटे, कौनो मामूली बात है। अब चली ही जो देखी खुशबुआ कहाँ है ताड़ी दादा, गाड़ी ही खड़ी रह दे, ओकरे घर के बहरे बहरे चक्कर लगाइत। हे भाभी। का हुए बहिनी? तू अपने बहन के शादी कहाँ करावत हियो? खदेरू खिया। काहे करावत हियो? काहे? शादी वादी ना कराओ उनसे, ठीक है? उनसे हम प्यार करीत है और जिंदगी ना बेकार कराओ। प्यारे तो करत हियो। प्यारे शादी तो नाहीं किहे हियो। शादी उनसे हमार हुई, ठीक है, और ना शादी वादी ना करायो, नहीं हम उनका गटैया बाल देबे का, समझ लिहो। केकर गटैया बाल देबो? तोरे बहिनिया का। काहे बाल देबो? तोहार कौनो हक है का? हक है, तब्बे कहित है, शादी ना करायो, ये का हम बताए के जाइत बाटे। बताए ना जाओ, सुने जाओ। का? शादी तो अब उन्हीं खिया हुई और खदेरुन से लगाई के चलो हुई, ठीक है, करियो, तब समझ लियो कि हमार बहिन नाई ही। हाँ, हाँ, ठीक है। बहुत आई हो हक जमावे, जैसे जान पर शादी बियाह भा, इनका कौनो हक है? करब तो वही घरे करब। आदमी वैसे ही कहत है कि जेकरा बाप महतारी नाहीं रहत तो उनका लड़के अपने मन के होइ जात हैं। अरे बलमुआ बैरी होइ गए हमार, सजनवा बैरी होइ गए हमार। केका सुनावत हो? का सुनाइत? कवन गाना गावत हो? सजनवा बैरी होइ गए हमार। तू का कौन दिक्कत है भाई? कहाँ जात रहे? जाए के आज लड़की देखे। लड़की देखे? लड़की देखे। चलो ठीक है, कम से कम तोहार बियाह तो होइ जाई। अरे हम अपना खत्ती थोड़ी देखे जाइत है भाई। तब केका खत्ती देखे जात हो? तोहरे बलमुआ के। ऐसे गटैया दबाई देब ना, और मरी जाबो तुरंते, ठीक है? अगर तू चला गयो लड़की पड़की देखे तो। खदेरू राजा के बियाह होई के रही। अरे चलो, देखी थे कैसे होई के रही। अब आपन निगाह बदल लियो, अब बाबूलाल राजा पर डोरा डालो। अब्बे डोरा डाला, अब एक बात बताई दी, गाड़ी लइके कहूँ घुस गयो, हाँ, तो हाथ गोड़ तूर दियब और तोहार गाड़ी भी जलाई दियब। हमार मोटरसाइकिल फूक देबो? हाँ, फूक दियब, चल फूक देबो। हाँ। एक चीज ये का जान लियो ना, बाबूलाल अब खदेरू के बियाह कराए के रही हैं। अब और फिर तुमका मार डारा, मार डारा। अब फिर जानत हो, जब उनका बियाह हो जाए, का करब? हाँ। ऐसे कलरिया टाइट करके ऐसे ऐसे चलब, तो हमरे पीछे पीछे तू चलबो, ऐसे कहबो, "हे बाबू, हे नंबरवा दे दिया।" अरे चला, अब टिन मिन how नहीं, तो कहूँ नीक होते तो औरो मरा जाते, दिमाग खराब कर ना नीक लागी, ना नीक लागी। हमार दिमाग खराब हो ऐसा और दिमाग ना खराब करो। तोहरे दिमागिये केतना है भाई, ओकरे पीछे परी। हाँ, पीछे परी और सदियों नाहीं हुए दिए, बेकर समझ लियो। शादी होई भाई, चाहे बाबूलाल का ऐसे जान लियो कि दिन रात एक कह दिया। ऐसे दबाए के गटैया ऐसे ही नहीं हुआ कि उमर उमर जाबो, ठीक है, ना, जब पकड़ के। हाँ। तू चाहे जौन कर। ना कहो, चाहे जौन कहो। अब हे सुनो। का? शादी उनका होइगा ना, हाँ। तो ऐसे चाहे केस लड़े के पड़े तो लड़ा, चाहे 1 बीघा बेचे के पड़े। तो कौनो दिक्कत ना है, तू 1 बीघा बेचो चाहे 4 बीघा बेचो, खदेरू के बियाह हम करवाए के रहबे। तू केसवा केकरे ऊपर करबो? चाहे तू का मार डारब, चाहे उन्हें। क्या का उन्हें? खदेरू का। खदेरू मार डारबो? हाँ, मार डारब, जो शादी कैली है तो। देखो, अगर खदेरू के बियाह होइगे तब्बो हमार रास्ता साफ है, खदेरू मर गए तब्बो हमार रास्ता साफ है। तो हम मार डारब, एकरे उम्मे ना रहे कि हम तुसे शादी बियाह करब, तो चाहे एक चक्कर कहुआओ, चाहे 10 चक्कर, हम मर जाब, भुताई जाब, तो तोहरे मुड़वारी आए खड़ा होबे और ओकरे बाद में हम प्यार मोहब्बत जताई। प्यार मोहब्बत जताई, हमरो चाहे जितना मारो, तोहार तमाचा भाई खाए हन ना, जब तू खाली हो जाबो एकदम बाबूलाल के पीछे ऐसे ऐसे नचबो, ऐसे ऐसे, जैसे वो चिरैये नहीं नाचत ही, तब मजा आई। देख चलाई, देख, आय हाय, आय हाय, आय। चलो चिरई, चलो। एक, दुई, तीन, चार, दुई चिप्पा हइये ना, गाँव में मेहरारू माटी चोराई चोराई लइ जात हैं, ताले तक ना जाए के पड़े इन्हें सबका। का के? ये का माटी मटकल गिनत हियो? कुल चोराए लइ जात हैं दुलहिन, गिन के हम रखित हैं। भाभी। कैसे आयु? ना बहिनी, का कही, लड़कवा के वैसे प्यार मोहब्बत करत है का? नाही तो दुलहिन, हमार लड़का बहुत सीधा साधा है, कोई सब काम नाही करत है बहिरे। धमकी बहुत दिहिन ही। के? कहती हैं, "अरे शादी ब्याह होइगा तो ना खदेरू मार डारब।" के धमकी दिया? के धमकी दिया? अब तू जानत हो, कौनो लड़की तोहरे पीछे पड़ी ही। वो खुशबुआ कहा थी, खुशबुआ हुई। हाँ। वो जबरदस्ती हमरे लड़कवा के पीछे पड़ी, ओकरे नहीं तो लाग रहा थी। तो धमकी उमकी दई के गई ही। तो का धमकी दिहिन है? धमकी यह दिहिन ही कि अपने बहिनिया से शादी ना किहो, हम उनसे प्यार करीत हन। तो हम कहे शादी होई के रही। जबरदस्ती प्यार करी, उनके दादा के कोई कर्जा खाए तो कहती हैं? अगर शादी होई जाए तो उन्हें मार डारब हम। अपना बच जइहैं। हट जाओ अम्मा, अब उन्हें हम चपा कहते कहते कि अभी तक वही नॉर्मल कहत रही, अब धमकी दे लागी। नहीं, तू ना जाओ। ये का है? नहीं कहूँ मार पीट दी, बझाई दी, कौनो बाती में है। वह मेहरारू पर जात ही, नहीं तो हाँ, सही कहा लगाई तो समझ में आई जात उनके दिमाग। अच्छा दुलहिन, जाए तो ना सनेस भेज दियो कि बलायन है हम, आवे घरे तब उनसे बतवाई। ठीक है, और का? तो जाओ सनेस दे दियो। ठीक है। तो ना जा भैया, घर ही रहो। ठीक है, जब पप्पा बुलाए दे हैं तो अइबे करिए। अम्मा। अम्मा? मने तोर पतोहिया हमही होई, ठीक है? ई कैसे? ई कैसे? मने तोहरे लड़को शादी करत तो पतोह ना हुआ? गाँव घर के बिटिया बहिन हो बहिनी, तुम्हें ऐसे कहे के चाही? शर्म ना आवत है? बताई दी अम्मा, शादी ब्याह इनका कहूँ करियो ना। काहे ना करी? तू काहे में लड़को के पीछे परी हूँ? पीछे ना परी, हमें पसंद है बस। हमार बेटवा नाहीं पसंद करत है तुम्हें। हमें चाहे 9 बीघा खेतवा बेचे के पड़े अम्मा ना, बेच दियब, लेकिन हम इन्हें हासिल करके तब्बे रहब। तोहरे 2.5 बीघा खेत है, कब से 9 बीघा तोहरे खेत होई का? और हमरे मामा खिया। तोरे मामा खिया और आदमी नाई है? हमरे मामा खिया क्यों नाई है? ठीक है, हमरे नानी नाना मर गए, उहूँ जमीनिया हमें मिली, मिली का हमरे नाम होई गए बा 6.5 बीघा। सही बहिनी? तब? तब पहले काहे नहीं बताई? पहले काहे नहीं बता? कहीं पूछू हमसे, जब आई था तब लड़बे करत हियो। तब तू जबरदस्ती पीछे पड़े रही हमरे लइको, हमारे लइको पसंदे नहीं करत रहा तुम्हें, तब कौन मैं बतवाई तुझसे? तब का ते कहा चाहत अम्मा? तब सुंदर तो लागत है भाई। वही तो नहीं पसंद करी थे अम्मा। दहिजरी पूत नहीं के नहीं पसंद ही, पतुआ हमारे यहाँ बनी। कब है? अब का हमें पसंद ना है? बोल पसंद है? अम्मा तू ललचही नहीं करी। ललचही का करें, मने इतना सुंदर पतुआ हम दिया बाती लइके हेर तो पूरे देश दुनिया में हमार पतुआ ना मिली। अब लाओ नंबर दे दियो, ठीक है? बोल पसंद है, बोल, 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 बोल पसंद है। हम नंबर दिहा दिए थे तो हाँ, दे दे। हाँ, एहो कहा कि पसंद है। पसंद वाला बतिया ना कहत है। पसंद ही। हाँ, लाओ, हम अपन नंबर दे दी थे, मोबाइल ना लेके आए हैं। कही तो हरदम ना फोन करी है, डिस्टर्ब ना करा की है। हाँ, ठीक है, ना करब डिस्टर्ब, बड़ा तू डिस्टर्ब हुआ था। तब ठीक, हम जाइत है। हाँ, ठीक। ओहो, भूली गए। अम्मा आशीर्वाद दियो। खुश रहो बच्चा, चाहे संझा के है, आओ यहीं बनाओ खाओ रहा। सही में अम्मा? तब। तब ठीक है, जाए से घरे तब आए संझा हाँ, ठीक है, चलिए आए। अब इनसे कौनो जरूरी है? अरे गोड़ छुई से रहा, हमारा इतना नीक संस्कार है, तब आशीर्वाद दियब तो जरूरी है। अरे हियाँ रहे कौन जरूरी है? अरे वैसे घूमे टहरे चली आवा कर, तब चली जावा करे। आखिरो एक दिन बियाह हो जाए तो सथवे रहे के है। ना समझाए पाए तुमका। अच्छा जाओ अपन काम करो।